घूमी घूमी पूजो देवी देवता हो पितर ना मनाया हो पितर ना मनाया हो। हो मोरी बहिनी जे करे हो कराना दुनिया दिया क्या हो तवन का तू भुलाया हो तवन का तू भुलाया हो। हे मोरी बहिनी जे करे हो कराना दुनिया दिया हो तवन का तू भुलाया हो तवन का तू भुलाया हो। मोरी बहिनी जना के हो कराना दुनिया दिया क्या हो तवन का तू भुलाई गया तवन का तू भुलाई गया हो। जिज्जी, ए जिज्जी, दखिनाही हुए का? अरे जिज्जी, हयू नाई का? अरे बहिनी, सही अंदाजा लगायन, उहे दखिनाही होबे करे। भतार काटी कुछु मंगई नहीं आवत होई। परा की गई बा बहिनी, रोजे मांगे आवत है, रोजे दे दी थी, वही से कई आदत परी गई बा। का जनी बहिनी, कहियो कुछु खरीदबो कराथिन कि खाली मांगिन मांगी काम चलावथिन। हे नाही तो, यस मेहरारू के देखे हमार देह जरात है। कहियो बहिनी नून मांगे चली अइहें, कहियो मिर्चा मांगे अइहें, कहियो पियजिए न रहे, कहियो आलूए घटी रहे, आ कुल रहे बहिनी पिसाने न रहे, कहियो दीदी पिसान दे दिया। आज हम कुछ दिया बना, हाँ, आज चाहे जतना मंगिहें, आज हम दिया बना। रोज मांग मांग लइके जइहें, आ हे बहिनी जानत यहाँ लइ जाए के बाद में दिए के नाव नाई लियती। कहिहैं जिज्जी हमरे नाई ना दइ दिया, आ जब हमरे आए तो हम दइ देबे। तब के बहिनी के दिया था? कोहो बहिनी देखत यह तनी महंगाई बा, इतनी महंगाई में अपने खर्चा चलाउब मोहाल भवा बा, वही में चली हम इनका दान दी। पैसा खर्च करे के मारा बहिनी खरीदत ही नाई मसाला वसाला, मांग मांग काम चला लिया था टोला पड़ोस में। का जानी कैसे मांग लिया थी बहिनी, हमरे तो बड़ी खिसियाई लागत है। एक दिन हमका केहू खिया मांगे के पड़ जाए तो हमार जीव निखरी जात है। आ ई भतार काटी रोज केहू न केहू खिया पहुँची रहा था मांगे। अब्बे हमरे खिया ना रहे तो जाए ललकी खिया, ललकी खिया ना पाए तो जाए दखिना चटकिलिया खिया। पूरे गांव में मांग ले बहिनी भल बा, लेकिन खरीद के ना लाए। जिज्जी, का जानी जिज्जी सोई गए हैं, जाई देखी तो घरा में। अरे जिज्जी, यहाँ बैठी है? कब से गोहरावत है जिज्जी, एक्का आखर बोलियो नाय। गोहरावती रही हूँ, का जानी बहिनी ध्यान नाय दिहन, हम सुनेन नाय। ऐसे थी बहिनी हमारे कनवा में बहुत खूंट है गबा ना, तो तिनची कम सुनात है। अरे तो जिज्जी बताए हुआ तू, लाठी वाठी डाल के साफ कइ दे होई तोहार कनवा। नाय हमरे कलुआ के बप्पा बांस काट के लाए है, वही बसवा डाल के हिलाए देहे होई। हाँ? अरे नाही दखिनहा बहिनी, वका कुल का नाही जरूरत बा। बतावा का कहत यहा? हे जीजी, परसों पितर पूजा हुए, तो पूजा उजा न करबू अब की? अरे बहिनी, हमार बुढ़उआ चला गए, बूढ़ा चली गई, तो काहे ना पूजा करबे? तो जीजी, सब सामान कुछ लउबू बनावे बनावे के ताई कि वैसे पूजा कइ लेबू? महू ललका जीजी जात हई बजारे, चला खुआ चला, वही ताई आए रहन बलावे। लिया बहिनी जीव बचा, हम तो कहीं कुछ मांगे आए बाय। का कहती है जीजी, चलबू कि नाय? हे बहिनी, हमार देवरनियो चली गई बा नैहरे, अब अकेले हम ही हई, गोरू वोरू देखे वाला केहू बाई नाय। अगर बजारी चली जा बहिनी तो घरे के देखे? एक काम करा बहिनी, तू सब जनी चली जा, हम अपने झिनकू के बप्पा के दई देबे पर्ची में लिख के, अपन वे कुल सामान ले आई है। अच्छा ठीक बा फिर जीजी, बड़का उसे मंगाई लेबू तो मंगाई लिहू। तब जाई हमरे सब समकेरे खरीद के लौट आई। हम तो कहन कि जान तूहू चला, वही के मारे आए रहन बलावे। का भा जीजी ना चली है का? नाही ललका जीजी, बड़की जीजी कहती है हमरे घरे केहू हइये नाही ना गोरू बछरू देखे वाला। अरे जीजी तू चलतू तो बढ़िया ठीक रहत, अपन भाव ताव कइ लिया तू सामाने उमाने के। आ हमरे सबका तो ठग लिया थिन सब। आ केतना देर लगबै करे, 2 घंटा में अब्बे घरे लौटी आवा जाए। हवाई जहाज से जाबू का बहिनी? हवाई जहाज ना, तू तो कहबू हेलीकॉप्टर से जाबे जीजी, पैदल ही जावा जाए। तो बहिनी 2 घंटा तो खाली आवे जाए में लागी जाए, तो 2 घंटा में कैसे लौटी अबू? अरे जीजी, उहे 5-6 घंटा जवन लागे। अरे बहिनी, 5-6 घंटा ताई हम ना घर छोड़ पाउब। देखती नहीं है, ये सैती केहू भरोसा नाई ना, चोरई डकैत टहरा घूमा करत है। एक काम करा बहिनी, तोहरे दुइ जनी जा खरीद लावा जानिउ, हमरे आड़िया में ना परा। हम अपने झिनकुआ के बप्पा के दइ दिया पर्ची में लिखि के, अपन खरीद लइहैं। हे जीजी, हम ई सोचत रहन ना कि अपने बाबा बूढ़ी सराधवा में 8-10 बूढ़ बुजुर्ग मनइन का खवाए पियाए दीती। तो खवाए दिया बहिनी, ई तो अच्छी बात ही हुए। हाँ तो जीजी, 10-12 मनई खाना बनावे ते समनवो तो लागे। और एक मारा कहत रहन चल तू खरीदवाए देती। अगर बहिनी हमार देवरनिया हुआ तो हम इनकार ना करी, चली जरूर, लेकिन केउ बाय नाहीं बहिनी, हम घर छोड़ के जाए ना पाउब। चला फिर ठीक बा जीजी, ना जाबू तो रहइ दिया। चल रे दखिनही, चल अपने सब खरीद लाई, समकेरे नाहीं अन्हियार होइ जाए। कहो ललका जीजी, तुहू अपने बाबा के सराध में टोला पड़ोस के बुजुर्ग मनइन का खवउबू? हाँ बहिनी, सोचे तो हई, अब समनवा जल्दी ले आई तो वही लागे बताई। हे ललका जीजी, खवावे तो हमहू के बा, कुछ नाहीं तो 15-20 मनई तो हम खवउबे करब। अरे बहिनी, त यही जून जाए के हिया रे मनो नहीं मिलबे न करिहैं। हाँ ललका जीजी सही कहू, जैसे नवरतमा में कन्यावा ना मिलती, वैसे सराधवा करे के ताई बुढ़वा न मिलिहैं। चला पहिले बजारी से सर सामान खरीद लावा जाए, तब फिर वही लागे ये जुनिया से लइके भिनसरा वाले मनई हेरी लिया जाए। हाँ ललका जीजी, इतना बड़ा पुरवा बाटे, 15-20 मनई न मिलिहैं भला। अरे मोरी बहिनी, ललकी दखिनाही अपने अपने बुढ़ऊ के सराध मा 15-20, 20 मनई के खवइहैं। त का बहिनी, हमन के दुनो जनी ले कमजोरी है? हमहू अपने बाबा के सराध करब। अउर सब जनी 15-20 जने खवइहैं, हम सीधे 50 जने खवाउब। किचनौ मा के सब सामान घटा बा, चलत हई यही लागे लिस्ट बनाई देबे, आ इकट्ठा कुल सामान मंगाई लियब। लावा जल्दी जल्दी पर्चिया बनाई ली, अब्बे झिनकुआ के बप्पा अउते होइहैं, जौने पहुँचते उनका खदियरी बजारे। नहीं मांगे पितर सोना चांदी हो, नहीं हो धन दौलत हो, नहीं हो धन दौलत हो, मोरी बहिनी कालो या कई पियासल हो तिलांजलि, माने भावई हो तिलांजलि, मान भावई हो। चला बहिनी, बाबा के सराध करे के बा, त पर्ची वर्ची बनाई के धई लिहन, पर्ची दई दियब, सामान ले अइहैं, आ जवन घटा बढ़ा रहे तवन फोन कई के बताई दियब। हमरे बुढ़ऊ के सराध है आई बा बहिनी, साल भर के बाद आऊ हो, तब सब 50 मनई खावन दिया, काव घटी जाए। काहे से बहिनी, बाबा हमरे बड़ा दानी मनई रहे। जाई देखी बहिनी, आए हुए हमरे झिनकू के बप्पा, त पर्चिया दई दी और जाए के सर सामान ले आवे। गोझिया वोझिया के सामान लिख दे है, अपन खोवा ले आवे। गोझिया वोझिया बनाई के आज ऐसे धई ली। परसों सराध हुए, आज गोझिया वोझिया बनाई के छुट्टी कैली। हमार बाबा गोझिया बहुत खात रहे, गोझिया उनका बहुत पसंद रही। जाई पहिले पर्ची दई दी, सर सामान लइके आवे, और 10-15 जने के पंडित बलवाई लियब, 15-20 जने गाँव के होई जइहैं, आपन बैठाई के खवाई देबै। हमार बाबा बहुत दानी मनई रहे, दुआरे केउ आइ जात रहा, त बिना खवाए जाए नाई देत रहे। त परसों हमरे निकवा बाबा के सराध होई जाए। घरहू के सामान सब घटि गवा बा, कुल पर्चा में लिख दे है, चलत हई दई दियब, ले अइहैं। अरे, तू हियाँ बैठा है आय के? का भा? अरे, हम कही अबहीं आइन नाय हया। अरे, तुहरे कुछ ध्यान वान बाय कि नाय? कुछ याद बाय? परसों बाबा के सराध हुए, और कि घर में सामान सब घटा बा, रसोइया के सामान कुल लिख दे है, जाए के खरीद लावा। और बाबा के सराध में जितना सामान लागे, उहो पर्ची में लिख दे है, कुल जाए के ले आवा। अरे, त मटका सराध करम कवन सामान लागे, वतना तो घर में धरे हुए ना। काहे? बाबा के सराध बा, कुछ ना त 10-20 मनई खइहैं, त खर्चा ना लागे? सुना हम बताई, 1 किलो खोवा लइ लिहा। नाही, 1 किलो खोवा में कई जने खोबे करे, त कुछ ना त 3.5-4 किलो खोवा लइ लिहा। और हाँ, रसगुल्ला लइ लिहा। रसगुल्ला बाबा के बहुत पसंद रहा, दांत नाई रहा, मुँह बिराए बिराए बहुत खात रहे रसगुल्ला बाबा। हाँ, तो 2 किलो रसगुल्ला लइ लिहा। नहीं, 4-5 किलो खोवा बढ़ाई के लेहे आया, आ यही बढ़िया फ्रेश रसगुल्ला बनाई देबे बाबा की ताई। मैदा वाला रसगुल्ला बाबा का आगे धई दियत रहन, त बाबा कहा, "अहाँ, अहाँ, हम एका ना खाबे।" एकदम फ्रेश खोआ वाला रसगुल्ला खात रहे बाबा, तो खोआ लै आया सही करे। बहिरे का रसगुल्ला तो बाबा एकदम नाय खात रहे, कहे हमार पेट झरई लागत है। हाँ, तो ले अउबा खोआ तो अपन बढ़िया फ्रेश ताजा रसगुल्ला बनाई देबे और गोझिया बनाई देबे। गोझिया बाबा बहुत खात रहे। अरे वाह, बहुत महाती रही तू तो दादा का हमरे। जबले जिंदा रहे बेचारू, तब एक लोटा पानी तुहसे मांग लियत रहे, तो तोहार मूड़ चढ़ी जात रहा। अब सराध करिहैं मोटकाव, खुआवा मंगावती हैं। 4 किलो छेना मंगावती हैं मोटकाव, रसगुल्ला खवाए के सराध करिहैं हमरे दादा के। सोझे एक गिलास पानी मांग लियत रहे तो नाय दियती रही। कह दिया कि पतोहिया एक कप चाय बनाए के दई दे, तो तोहार नकुना सिकुड़ जात रहा। अब उनका गोझिया, रसगुल्ला, पुलाव खवावे जाती हैं मोटकाव। तोहार गोझिया रसगुल्ला खाए के ताईं बैठा हैं। ई काहे नाय कहतू मोटकाव कि हमहिन खवासी हई? मोटकाव नहीं के खुआवा का रसगुल्ला बनइहैं, गोझिया बनाई के खवइहैं। हमरे लगे इतना पैसा नाय ना मोटकाव, हम खरीद ना पाउब सामान वामान। हुआँ सरगवा मा से हमार दादा ना अइहैं गोझिया खाए, तहीं सबसे ज्यादा खाबी मोटकी। जबले जिंदा रहे, तबले बेचारू जवन खाए पाइन, तवन खाइन। अब मन मारे बैठा होइहैं कहूँ। बतावा भइया, जियत मा कुछ पूछतिन ना रहिन मोटकाव हमरे दादा का। अब मरि गए त चली हई सराध करे, रसगुल्ला या गोझिया खवावे खुआवा के। ई तोहार फालतू के देखावा जवन बा ना मोटकाव, ई हमका भावत नाय। लइके खड़ी होइ गई खर्रा। सबसे ज्यादा सामान एहमा तोरे होए मोटकी, हमें पता बा। थोर बहुत भले हमरे दादा के ताईं लिखे हुआ सामान, बाकी सब तोहरे हुए। हे भगवान, ई मनसेधू कौनो काम का नाय है। बड़ा आए है, जियत जी नाय किहन। काहे? तोहरे दादा के डंडा मारत रहन हम का? अरे डंडा मारबू तबे जाने मनई, हैं? सोझे कहियो खाए के बनाए के देहे हयू कि सुख से खाई लिहे हुए दादा हमार। हरदम नकुना मुँह सिकुड़े रहती रही, हम ना बनाउब खाना, हम ना बनाउब खाना। टेम पर कहियो देहे हयू उनका बनाई के खाना पीना। अब सराध करे चली हयू। हे लावा मोटकाव देखी त, का वा लिखे है, कौन कौन सामान हमरे दादा के सराध की ताईं मंगावती है। वाह रे मोटका, कुछ बाकी त नाई ना? और लिख देहे होतू दुई चार सामान। इहे इतना हमरा ध्यान रहा, इतना लिखे है। आ जौन सुधिया बब्बा फोन कइके बताई देब। जीरा, धनिया, 4 किलो जीरा काव करबी मोटकी, और 2 किलो धनियावा कइहाँ ले चुकउबू? मिर्चा, फेयरन लवली। का रे मोटकी, हमार दादा फेयरन लवली कइहाँ लगावत रहे? ई हमरे दादा के ताईं मंगावत है तैं? तू किराना के सामान मंगावत हया हमरे दादा के सराध करे के ताईं, त कहिया हमार दादा फेयरन लवली लगावत रहे? मैं शुद्ध सरसई के तेल लगावत रहे घर का पेरावा। ओका हम अपनी ताईं मंगाए है, 4 महीना होई गा फेयरन लवली नाई ना हमरे, लाइ के दिहा है, ओका हम बढ़ाई के लिखे है। तब काव कहत हया मोटका कि दादा के सराध के ताईं सामान लावे के बा? काहे? दुई फेरी जाबा खरीदे सामानवा? अब एक दाईं कुली लिखी देहे हई, ले आया। हम ना लाउब मोटकाव, सराध में जितना सामान लागे वह उतना लाउब। पाउडर, फेस वॉश। का रे मोटकी, ई दादा हमार कहिया फेस वॉश लगावत रहे? पाउडर, फेस वॉश, अरे हमार दादा साबुन तो लगावत नाई रहे, फेस वॉश लगइहैं? ई कहि दिया मोटका कि तू सब अपनी ताईं मंगावती हा, खाली हमरे दादा का नाव लगावती हा बस। बड़ी अधर्मी मेहरारू है तैं। सही कहत हई, बहुत परपंची मनसेधू हया। जवन जवन कहत हई सोझे लाई काहे ना आवत्या? बैठ के हियाँ पोथी बाँचत है, कबोधन गढ़त है। ई नाई कि जवन जवन लिखी है जाए के झट से लइके आवे। बैठा है पोथी बाँचे, काव काव लिखा बा, काव काव नाई। हाँ, हाँ, जैसे पैसवा तोहरे दादा के लागत बा ना मोटकऊ, पढ़ी ना काव काव लिखे है, काव काव नाई। हमहू तो देख ली, कवन कवन सामान मंगावती है हमरे दादा का नाव लगाई के। अरे हमरी मइया, हम का बताई यही मनसेधू के। सुन लिया मोटकऊ, जवन जरूरी जरूरी सामान बा, आ चुपचाप उहे वतना मंगाई के सराध वराध कई लिया, और ढेर बवंडर ना फैलावा हमरे जीव का। फालतू के देखावा ना करा मोटका। हाँ, केतना तू हमरे दादा के मानत रहे, हम सब जानी थी। सोझे एक गिलास पानी नाई दियती रही, चली हई सराध करे। काहे आंधर रहा का? तुहे देखात नाई रहा हा? चाय बनाई के दियत रहन बाबा का, खाना बनाई के खवावत रहन। बल्कु बाबा कहबो करे कि पतोहू तोहरे हाथे खाना बहुत नीक लागत है। बाबा रोज कहे, बहुत नीक खाना बनावत हो दुलहिन। अरे दइ देहे रहू होबू मोटकऊ दुइ चार दिन बनाई के सुख से, और बाकी बेचारू खटिया परा रहत रहे वैसे। हाँ, जैसे जानती है मोटकऊ, हम जानबे नाई करित, हम देखते नाई रहन। हे, बस होई गा तहार, अब ज्यादा परपंच ना किहे, का बताई दियत है, हाँ? हम नाई दियत रहन बनाई के, त काहे ना तू ही बनाई के खवाई दियत रहे अपने बाबा का, हैं? आय हाय, बड़ा कबुआधन करे। हम जेतना बाबा का मानत रहन ना, उका हमहिन जानी थी, तू ना जानबा। और काव काव लिखे है मोटका? ई का नाखून पालिश, नाखून पालिश, मेहंदी, चूड़िया, शैम्पू, डब वाला, और कंडीशनर। का रे मोटकी, हमार दादा कहिया से कंडीशनर लगावै लागे? हाँ? आई चूड़िया, तरकी, मेहंदी, शैम्पू, ई सब हमरे दादा के टाइम मंगावत है तैं? चुप्पे चाप काट दिहु एका मोटका, हम लुआठ ना खरीद के लइके आउब ई कुली। हो देखा भइया, कहत यहाँ मोटकऊ कि बाबा के सराधे के ताई सामान मंगावत है। का ये हमार दादा के सराध की ताई मंगाए है मोटकऊ? का लिखे है? जवन लिखे है पढ़ते काहे नाय? का अनपढ़ है या का? साबूदाना लिखा होए, साबूदाना बाबा बहुत खात रहे हैं। साबूदाना लिखा होए, चाह पत्ती लिखी होए, धनिया लिखी होए, जीरा लिखा होए, और का कहत हिनु, हाँ, काबुली चना लिखा होए, छोला बनउबे वकै, छोला। आ पनीर लेहे आया, पनीर बड़े प्रेम से खात रहे बाबा। तोहरे जीभी में आगि लागै मोटका, हमार दादा कहियो नाय पनीर के सब्जी खात रहे, पनीर देखे नाय रहे मैं कहियो आँखी पनीर के सब्जी खइहैं। अरे उनके जमाना में पनीर पनीरा नाय चला रहा, मैं जनते नाय रहे पनीर का हुअत है। चली हैं पनीर के सब्जी बनावे। दादा हमार देखे रहे कहियो पनीर का सब्जी? पनीर का सब्जी बनाई के खवइहैं। अरे ई कहा मोटका, तुहैं अपना खाए के बाटे तब मगावती हा, काहे झूठ बोलत हिउ? बड़ी तहार जीभ लुपुर लुपुर करत है पनीर के सब्जी खाए के ताई। अपने दादा के राज में खाए है कभौ पनीर? मोटकऊ नहीं के। अरे मोरी बहिनी, आग लागै जाए, फूंका परै जाए, सराध न फराध। आज के बाद कौनो पूजा पाठ के नाव लै लिहन, तब अपने मरे। बता, हमनी सामान मंगावत है, हमरी ताई जात है सामान लावे की ताई। बतावा बहिनी, जब मनसेधुआ यही मेर का मिला बा दलिद्दर, तो और काव कही हम दूसरे का? हमें काव करे के बा बहिनी, जब उनका बेटउआ वही मेर का बा, तो पतोहिया काव करे? का बेटउआ बा? हाँ? बेटउआ मानत रहा अपने बाबू का, तोहरी खान नाय करत रहेन हम। सोझे खाए के नाय दियत रही मोटकऊ, अब चली हऊ सराध करे। ई फालतू के नौटंकी तोहार हमका भावत ही नाय मोटकऊ। जवन करे के होए जीते जी कइ लिए, मरे के बाद चली हई सराध करे। मरे के बाद सराध करबू का, मैं देखे आवत हैं? हे लखा, हमसे ज्यादा पंचायती ना बतलाया, एका बताई दियत हई। चुपचाप जेतना लिखे हई, आ सारा सामान लइके चला आवा, समझे? चला यहाँ खाए आवत है कि ना खाए आवते। दुनिया संसार सराध करत है, नियम चलाए आए बाय। ए, नाही तो कबोधन करत। ई कहा कि तोहरे जेबी से पैसा नाई निकरत बाय। हाँ। दुनिया संसार के चक्कर में परी है मोटका, दुनिया संसार देखावा करत है। हाँ, तो हमहू करबै देखावा, कौनो दिक्कत? हाँ, तो देखावा तै करू, जवन काम का सामान बा उहे वतना मंगाओ। हमरे दादा का नाव लइके अपनी ताई ना मंगाओ। पाउडर, ऐसेनु, लिपस्टिक, बिंदी, चूड़िया, मेहंदी। लइके आया, जेतना लिखे है सब लइके आया, ज्यादा कानून ना बघारा हमसे, समझे? और खोवा जरूर लिहे आया, आजा ले आउबा खोवा, तो गोझिया वोझिया आज बनाई के धई देबै, परसों बाबा के सराध हुए। तू कर खाली पकर पकर करे के बा, अबहीं रसगुल्ला बनावे के बाय। हाँ, बनाई लिहू रसगुल्ला, तब के अपने गपक लिहू मोटकऊ। बनाए के अपने गपक लिहू मोटकऊ, हमरे दादा के नाव से। महा अधर्मी मेहरारू बाई, किरवा परिहैं तुअरे मोटकी किरवा। आ तोहरे सुड़वा परिहैं सुड़वा, बड़ा बड़ा, जौनी मेर के हमका कहत है। सबसे बड़ा अधर्मी तो तू ही न हया, बड़ा आए है। चुप्पे चाप सब सामान लेहे आया, और बिहान फल फ्रूट खरीद लाया। सेव, संतरा, केरा, बाबा के दांत झरी गवा रहा, तो केरा बहुत खात रहे, निकवाली निकवाली। काहे कि केला बहुत नीक लागत है हमका, तो केला जरूर लिहे आया। ले आया केला तो मनई बटुरे रही है, बाँटि देबे अपना की एक ठौरे। चल ठीक बा मोटकी, पहिले जा हमरी ताईं एक कप चाय बनाए के लइके आओ, ढेर कबोधन ना करू। काहे? तोहार नौकर होई का? चली चाय बनाई के दी। भगवान हाथ गोड़ देहे हैं, जाके बनाई के पी लिया। ठीक बा मोटकऊ, रहै दिया बनावे का। अब जवन इस लिखे हउ पथन्ना ना, यक्कौ सामान हम तोहरी ताईं खरीद के लाउब ना, एका जाने रही। ये खर्रा जौन लिख के देहे हउ ना बनाई के पर्चा, दसन हजार का सामान होए। 10,000 का हुआ चाहे 20,000 का, अपनी ताईं मंगावत हई का कि तोहरे दादा के ताईं मंगावत हई? सराध बाबा का होए, हमार नाय। हाँ, 10,000 का हुआ चाहे 20,000 का, कभौ तोहरे पैसा रहत है? हरदम तोहरे कमाई में आगी लागी रहत है। चुप्पे चाप चइहा बनाए लावा मोटकऊ, ना अब कुछू ना हम लइके आउब। अरे दैया, इतना घूसखोर मनसेधू हैं कि कुछ इनका लावे कह दिया त बिना घूस लेहे कहीं नहीं सकते। हमार त करम फूट रहा जौन इनके साथे बियाह होइगा हमार। देख्या भइया, यतनी चालाक, यतनी चापटर मेहरारू हैं आजकाल ही के। हमरे दादा के सराध के बहाना आपन सामान मंगावतिया हैं। चला ठीक बा भइया, आप सब जने वीडियो का आनंद लियत जा। अब हाँ, वीडियो के माध्यम से हमें जौन कहे के रहा तौन कहि दे है। अगर आप सबका अच्छा लाग होए तो कमेंट जरूर लिखिहैं और आपन राय जरूर देइहैं वीडियो के विषय में। बाकी चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियो का लाइक कर दिया जाए।